हे भौजी, वीडियो को लास्ट तक देखिएगा, वोट पड़े जात हो, नहा धोए के आधार कार्ड लेके जाए, वोट दे द्या। तोहार चुनाव निशानवा का हो? केरा हो पतोहिया। अरे यार, हमार पूछत हई, तोहार ना पूछत हई। तू अपन बता दे यार, तू बताओ क्या पहने? भौजी, हमार चुनाव निशान हो मुर्गा छाप पड़ाका। मुर्गा छाप। ठीक है भैया, दे दे वोटवा। पतोहिया तो रही है। अरे बाबू, गोड़वा काहे पकड़त है यार? ये भौजी, हम्मे दे दू। अरे, रहे देता तो हाँ लोगन भौजी, वोट दे दूँ हम्मे? तो हम देवी मारती वोट दे दूँ हम्मे ना? ठीक है भैया, दे देबे। नहीं, पतोहिया हमें दी। ठीक है बाबू, तो हम दे देब। हमार शमसू चाचा, वोट दे, हमें विजयी बना दे चाचा। तोके जरूर से वोट देब। शमसू भैया, वोट हमें दिया, नहीं तो दुआरे हम फांसी लगाए मर जाब। तू क्या हमको पूरा कर दिया दादा? हमार शमसू चाचा, हमें वोट दे, कौनो भी हाल हमें जिता जा चाचा। शमसू भैया, ई काल के लवंडी हो, ई सरवा का जाने, तू वोट हमें दे। शमसू चाचा, हम जात ही, तू देखा, हमें मेलू चाचा अभी जेल में मिले, जाके उन्हें बुला के वोट देवे बदे। बहुत सही करे यार, धरा दे, हम चल। हे भैया जुगनू, त तो हमार लड़िका लगबे, गोड़ तब हम धैले थी, वोट हमही दे लाला। नाही भैया जुगनू, देखते लगबे हमार पोता, लेकिन बुढ़ौती में हमें बेइज्जत मत करवाए, वोट हमही दे भैया। भैया, हमार चुनाव निशान मुर्गा छाप पड़ाका। नाही भैया, हमार केरा हो। चुप रहा मर्दवा, तोहन लोगन, तुम्हें वोट दे, हमें नहीं वोट दे, एक वोट तो बा हमरे। हमें जा। नाही भैया, वोट हमें दे, काल के लवंडी हो, का करी ते बताओ। हम बहुत विकास करब, हमें जा भैया। नाही भैया, चाचा, वोट तोही को वोट दे, तू जा। ठीक लाला। ए दरोगा साहब। हाँ। तनकी मेलू चाचा मिला जा। का कौन से मिलबे? आज हमरे यहाँ वोट पड़े खो, मेलू चाचा लिया जाके वोट देवे बदे। जा वोटे बदे मिल ले। ठीक साहब। ए, तू कहाँ? अरे दरोगा साहब, हमहू मिले जाती वोटवे बिदा। जा। मेलू चाचा, अब की वोट देके हमें विजयी बनाए दे। नाही मेलू भैया, वोटवा हमें दे, इज्जत पानी तो रही हाथे में बा। ये तो है जेलवा में बंद करवाए रहा, खुदे देख ले अपने आँखी से। अरे सारे, हम तो जेलवा में हई, कैसे तोने कोटवा दे? अरे हम साहब से बात कर ले, अब साहब लिया कहिए तुम्हें वोट देवावे। चल ठीक हो। चाची, तीसरे नंबर पे हमार चुनाव निशान है, वही वोट दिही तैं। देखा लगबू एकर चाची, लेकिन हऊ हमार भौजाई तो है मौसी, कहत है पहिले नंबर पे बा केरा, हमही दू वोट। हे भौजी, वोट हमही दू तू। नाही रे पतोहिया, ते चल हमें वोट दी तो। हमार चुनाव निशान पहले सुन ला, मुर्गा छाप पड़ाका हो, 3 नंबर पे हो। नाही पतोहिया, केरा हो, चल। देख ले, जितना वोट पड़ा था, कुल हमरे ओर पड़त बा वोट। पागल है का राजू, कुल वोट हमरी ओर पड़त हो। वो तो गिनतिया होई तब पता लागी ने। शमसू चाचा, वोट हमही दे चाचा। देखा शमसू भैया, ख्याल करे, तू हमरे साथे पढ़े लिखे है यार, तुम्हें पेंसिल मिट्टा दे, हमें दे वोट, चला। शमसू चाचा, ख्याल कर रहा, 3 नंबर पे हमार चुनाव निशान है शमसू चाचा। 1 नंबर केरा। अरे मेलू चाचा, हमारी इज्जत पानी बचा ले, दुहाई चाचा की। मेलू भैया के वोट मत जाई, बहुत नखरेबाज हो। बिना प्रधान होए तोहें जेल करवाए दे, जब प्रधान होए तोहें 5 साल जेल करवाई। अरे चाचा, तू इनके मेहरारू पर्चा दाखिला करा, तोहें जेल जातन, खुदे के चुनाव लड़ा देन, दौड़ के प्रचार करतन, आज हमें खिलाफ प्रधानी लड़तन चाचा, इज्जत बचा लिया चाचा। अरे मेहरारू गटैया दाब के यह मार रहा तकीवा रख के मेलू भैया, याद करया, वोटवा हमें दिया, चला। दुनू जने चुप रहा, हमें का करे था, हम करब अपने मन से। लेकिन ध्यान चाचा, 3 नंबर पे हमार चुनाव निशान है चाचा। 1 नंबर पे केरा। शाम के 5 बजे बाटे, अब वोट ना केउ दे सकत। अरे साहब, अबहिन 15-20 वोट तो हमार घरे पड़ल हो। ओकरे बारे में हमें ना पता बाटे, बिहान 10 बजे वोटे काउंटिंग बाटे, दू जनी चला लाया। आपन तो देले ही। अब कुछ ना कर सकल है भाई।